हम ना जाब। काहे ना चलबे? वैसे ही ना जाब। चल ना तो मारब एक पड़ाका, चल नंदीगाड़े। चल। ए भौजी, ए। अरे कम से कम इज्जत लिहाज के तो ख्याल रखा, बीच समाज में मर्द के मारत हऊ। इ नदीगाड़ा की इज्जते कहाँ बा, जौन एकर इज्जत करी? का भइल? अरे का बताई भइया, 6 महीना से बम्बई से आए बा कमाए के, जाए के नामुए नाहीं लेत अट्टे। बतावा, जौन पैसा कमाए का रहा, कुल अपने माई बहिनिया के दइनस, कैसे चली घर का खर्चा? का यार, तू आदमी है, अरे जाके दू चार पैसा कमाए के चाहिए यार, यहाँ का करते यार? अरे यार भइया, कैसे जाई कमाई? बम्बई एक दइया गारे जाना, वहाँ के भइया हमें ट्रेनवे नाहीं समझ में आवत रहा। भइया बोरीवली उतरे के चला जाए दहिसर, कबो कबो सेंट्रल लाइन के ट्रेन पकड़ी चली जाए हार्बर। भइया हमें एक महीना लगे समझे में, हम समझा में नाहीं पाए, उहे भइया बैग उठाए चला आए। भइया एक नाते हम बम्बई छोड़ दे, ऐसे में राजस्थान कमाती बा, सेंट्रल हार्बर हमरो समझ में ना आवे। देखा नदीगाड़ू, अब ना बताए भी इज्जत एको उतारे ना। चल ना नदीगाड़ू। जा भाई। ले जा, ले जा।